ललकी, ललकी दखिनहिया कहाँ गइन? कहाँ गइन? कब से देखात ना है। अरे, एक एक लड़का काम में हो गए का, का मतलब घुमंडा मरिए, घूमिए चाहे जहाँ। अरे अम्मा, कहूँ ना गए, तू ही तो कलिया कहत रहू कि चना के साग खाए के मन कहत बा, तो हम नहीं चैतर के खेतवा में देखे, हम ही कहे बहुत निक के भई बा चनवा के सगवा, जाओ तनी खोट ला दो, सरसों के मसाला वसाला पीस के पकइबे, तब खाई अम्मा। हम ही कहे उन्हें दोनों मिला से कि जा दोनों खोट लावा, हम खनवा बनाई लेबा, तबे तो हम खनवा बनावे बैठी है। अच्छा, अच्छा, चना के साग खोटे गए हैं, हम तो कहे हर बार घरे घरे घर रह दिया था, कहीं देखात ना है। अरे अम्मा, ऐसे कैसे बिना तू से पूछे चली जइहैं इधर उधर टहरे? हम कहे, हम ही कहे कि जा खोट लावत जा चनवा के सगवा, नहीं तो जौन है, बल्कि उन्हें दोनों मिला कहता रहन कि ला एक टोक अम्मा से पूछ ले। हम कहे, नहीं तोरे लोग जा जा, नहीं तो जौन है, चैतर के खेतवा में एक खेत बा, अबहिन चना और केहू के बोवा ना बा, अब मनई आ जइहैं, लग जइहैं तो जौन है कुछ मिली उली ना है। और चैतर से केहू बताई दे तो वो लड़ाई झगड़ा होई। अब हम अम्मा से बताई देबे, तोरे समझ जात जा। चला ठीक किहू मोटका दुलहिन, हम्मे ना पता रहा, नहीं त काहे का हम गुस्सा देन। वैसे मोटका दुलहिन तू खाना बनाओ तो बहुत नीक किहू, ललका दखिनहा बनावत हन तनको नीक रहता है ना खानवा। एक काम किया करा कि जौन है उनके लोग का तू दूसर दूसर काम फुरमाए हा करा, और खनवा न हुए मोटका दुलहिन तू ही बनावा करा, तुहरे हाथों में बहुत स्वाद बाय। जहाँ हमें 2 साल जिए ना, तहाँ हम 4 साल जिए, काहे से खनवा इतना स्वादिष्ट रहत है ना, दुई रोटी खाए के बजाय हम ढाई रोटी खाई थे। हाँ? अरे अम्मा, हम जाने थे हमरे हाथों में बहुत स्वाद बा, आज 15-16 साल से हम बनावत रहे, लेकिन बनावत बनावत हमहू एकदम कचाई गए हई। अब बनावे द ललका दखिनहा का, जब तोहार मना कही अम्मा तो बतायो, हम बनाई के खवाई देबा, हम बनाई देबा, टेंशन ना लिया तू अम्मा। सही कही दुलहिन, आज 15 साल से तू ही तो बनावत रहो, बनावत बनावत कचाई गए होबू, थक गए होबू। अब तू आराम कर ले, जब हमार खाए के मन कही हम तुम्हें बताई देबे, तू बनाई दिया कहियो। अरे अम्मा, बड़ा दिन होएगा तुहरे मुँह से गाना ना सुनेन, तनी एक ठो गनवा सुनाई देतू सासू अम्मा। तू हमरे बुढ़वा खान होए गए, जैसे हमारा बुढ़वा बा कि जौन बिना हमारे मुँह से गनवा सुने ना सूतत, वैसे तू कहा करत हो, सासू अम्मा सुनाई दे, सुनाई दे। चला ठीक बा, सुनाई देई थे। हमसे भरावे बलम गगरिया, अभी बाली उमरिया हो। हमसे भरावे बलम गगरिया, अभी बाली उमरिया हो। सासू हमारी जनमे के बैरन, सासू हमारी जनमे के बैरन, दुई दुई भरावे गगरिया हो बलम, अभी बाली उमरिया हमार, अभी नाजुक उमरिया हमार। हमसे भरावे गगरिया हो, अभी बाली उमरिया हो। हमसे भरावे गगरिया बलम, अभी बाली उमरिया हो। देवर हमारे बचपन के साथी, देवर हमारे बचपन के साथी, उठावे हमारे गगरिया बलम हो, उठावे गगरिया हमार। हमसे भरावे गगरिया बलम, अभी नाजुक उमरिया हो। हमसे भरावे गगरिया, अभी नाजुक उमरिया हो। ए अम्मा, तोरे बड़ा निक के गाना आवत है, तबे तो ससुर जी रात के रोज सुन के तुमसे सुतबे करा दीन। तू तो हमरेन का एकदम पिछाड़ दी, इतना निक के गाना गावत हो। अरे ये मोटका दुलहिन, हम बचपन से बहुत नाचे गावे में एक्सपर्ट रहे। हाँ, हमें के फेल ना कइ पावत रहा। एक से एक गाना गावत रहे, नाचत रहे, केहू के शादी बियाह पड़े ना तो हम ही जात रहे नाचे गावे। हाँ, हाँ, अम्मा, ई तो सुनी के पता चलत बा कि तोहरे केतना निक के गाना गावे आवत है। ये अम्मा, चंपा चमेली का जनी का फोन करत हईन दोनों जनी। देख तनी, देख, देख, का कहत हईन। हेलो, हाँ बहिनी चंपा, का भय और कहा, का हाल चाल बाय? का कहियो ना कही हाल चाल, का भय? काहे रोवत हऊ बहिनी, ए बहिनी, काहे रोवत हऊ चंपा बहिनी? चुप रहा, ना रोवा, काहे रोवत हऊ? पूछ, पूछ, काहे रोवत हन, काहे रोवत हन हमार चंपा चमेलिया? पूछ, पूछ। बतावा बहिनी, काहे रोवत जात हो, काहे रोवत जात हो? बतावा जल्दी से, हमार जियरा बैठत जात बाय। का कहियो नंदोई लोग शादी कइ लिहिन दूसर? अरे मोरे मैया। हाँ? अरे दादा, का कइ लिहिन, का कइ लिहिन, पहले रुक पुतवे। हमरे बिटिया का जिंदगिया नाश कइ दीन, का बताई, अरे दादा ही हो। अम्मा तू टेंशन ना ले, कुछ ना होई, कुछ ना होई। हाँ बहिनी, हाँ, अब हमरे सामान पहुँचत है, पहले अम्मा का संभारी, अम्मा बहुत रोवत हईन। हाँ ठीक बा, अब हमरे सब पहुँचत है। हाँ, रखत है फोन, रखत है। तोर सब टेंशन ना लिहे, अम्मा पहले संभारी। अरे हमार चंपा चमेली बिटिया, हमरे बिटियन के ऊपर का गुजरत होई। दौतलियन का देख के। अरे हमार चंपा चमेली, अरे दादा, अरे दादा, हमरे चक्कर आवत बा, चक्कर आवत बा हमरे। अरे राम, ये अम्मा का होइ गया? अम्मा, ये सासू अम्मा, अम्मा। ला झिनकू पप्पा के लगा फोन लगाई। दादा, ई का होइ गए, ई का होइ गए? ला झिनकू पप्पा के लगा फोन कराई। अरे दादा, हमरे घर में एक ना एक आफत आवत है, का बताई, पहले फोनवा लगाई। हमरे घर में खुशहाली कभो ना ज्यादा दिन तक टिपावत है। तनको झिन भरे का आवत है कौनो खुशहाली तो तुरंते फिर ओपर कौनो ना कौनो आफत आई जात है। हेलो झिनकू पप्पा, अरे जल्दी आवा, जल्दी आवा, घर अम्मा बेहोश होइ गईन। काहे? अरे बिना पूछे तू ना आइबा, पहले आ घर देखा तो, जल्दी आवा, जल्दी। जल्दी आवा, जल्दी। अरे चंपा चमेली का मर्दे दूसर बियाह कइ लीन, उहे सुन के अम्मा बेहोश होइ गईन। जल्दी आवा, जल्दी। जल्दी आवा, जल्दी। ओके बाद चंपा चमेली घर में चले के बा, अम्मा का पहले ले जा हॉस्पिटल पहुँचावा। ओके बाद चंपा चमेली घर चली, देखी का हाल बा। दहिजरे के पुतवा बियाह कइ के दूसर लाए हईन। कुल तो देखे के बा, जल्दी करा, जल्दी आवा झिनकू पप्पा।